खुशबू के बाबूजी, हम का बताई, हमें तो बड़ा दुख हुअत बा, यही जान लिया। काहे खुशबू के माई, काहे तुहें इतना दुख हुअत बा? आखिर का भवा? खुशबू के बाबू, तू खुशबुआ के इतना पढ़ावत हा, लिखावत हा, रुपया पैसा कौनी वार से ना आवत जात बाय। देखत हा, एको आमदनी बाय? खुशबुआ का पढ़ावे के तो सोच लेहो, गयो दाखिला कराए देहो, और घर में 1 रुपया नाई ना कि हम कहत हई संझा के बाजार से सब्जी लाए के खाई लिया। हमें तो बड़ा टेंशन होत है खुशबू के बाबू। अरे खुशबू के माई, तू काहे परेशान यहाँ इतना? तू परेशान जिन हुआ, नाय ना पैसा तो भगवान के भरोसा छोड़ दिया, ऊपर वाले सब पार करिहैं, सब पार घाट वही लगइहैं। जानती हैं, अगर वही चाहिए तो भीख मंगाए लइहैं, अगर वही चाहिए तो दाल भात खवइहैं अपने सबका। तो ऊपर वाले के भरोसे छोड़ दिया खुशबू के माई, तू परेशान जिन हुआ, सब ऊपर वाले पार करिहैं। बिटिया का पढ़ावा जावा जाता है, तो यह दिक्कत ना सोचा कि बिटिया का पढ़ावा जाता है तो अपने सबका आटे ना, पढ़ाई के पीछे बिटिया के सब खर्चा कर दीजिए, सब कुछ आटे। बिटिया का पढ़ाउब अच्छी चीज है खुशबू के माई। तू काहे यस कहती है कि खुशबुआ का नाव लिखाए देहा, पैसा नाई बाय? का करी खुशबू के बाबू, हमें बहुत टेंशन हुअत है, जानता हो खुशबू के बाबू। धीरे धीरे जानता यहाँ एकदम से हमारा हाथ गोड़ा पिराए लाग, कौनो कार नाय हमसे सपरत, करिहाई के मारा निहुर बैठ नाय पाइत है। और तुहू धीरे धीरे देखत बुढ़ाई जाता हो, कहाँ ले तू मेहनत मजूरी कई के बिटिया का पढ़उबा, कहाँ ले पढ़उबा खुशबू बाबू? हमार तो कहा मनत्या, कहूँ देख सुन के हाथ पीला कई के बिटिया के पठाई देते, अपने घरे जाते, मूड़े पर के बोझा खतम होई जाते। जानता है खुशबू के पापा, तू काहे पढ़ावे के चक्कर में लाग हा बिटिया के? अरे खुशबू के माई, तू काहे हिरासी अहा? तोहार हाथ गोड़ पिरात है, हमार पुरान हड्डी आटे। जानते यहाँ, अबहीं ये हमरे हड्डी में बहुत ताकत है। अबहीं हम अपनी बिटिया का कमाए के, मेहनत मजूरी कई के पढ़ाए लिखाए सकी थी। अबहीं हमार बिटिया जब तक कहे ना कि हाँ बाबू हम पढ़बे ना, तब तक हम अपनी बिटिया का पढ़ाऊ बंद ना करबे। और ना हम बियाहे गौने के बारे में अबहीं सोचत ही। अबहीं हमार बिटिया पढ़ती है तो पढ़उबे। जौने दिन हमार बिटिया कह दे कि हाँ बाबू हो ना पढ़बे, वही दिन अपनी बिटिया के बैठाउब ना, बियाह कई के आन के घरे पठाई दियबे। जानती है खुशबू के माई, तू इतना टेंशन ना लिया, हमें अटावे के बा। जौने दिन भूखन मरू, वही दिन कहू हमसे कि हाँ खुशबू के बाबू, हम आज खाए का नाय पावत ही, आज हम उपासा यही सारा दिना। काहे परेशान यहाँ तू? आए खुशबू के माई? ए हमार बाबू जवान है, देखा त हमरी ताई बुढ़ाई दाई केतना से केतना का से का सोच डारत बाटे। पढ़ाऊ बिटिया का, लिखाऊ बिटिया का, वहीं बियाह ना करबे। हमार बाबू हमका बहुत मोहात है, बहुत मानत। भगवान ऐसे बाप, ऐसे महतारी सबका दिए। हम तो इहे मनाई थी भगवान से। तो कबो ऐसे इच्छा कहा तक रहे दी पढ़ाई लिखाई का, सब छोड़ छाड़ के बैठी घरे में। हाँ, नहीं तो हमार बाबू बहुत हमरे पीछे रुपया खर्चा कर दिया था, बहुत ज्यादा। लेकिन बस उहे सोचित कबो कबो कि नाही, जैसे हमार बाबू हमरे पीछे मेहनत करत हैं, वैसे हम अपने बाबू के ताई मेहनत कर दी, पढ़ लिख के आगे निकल जाई, कोनो नौकरी चाकरी पाई जाई, जही अपने बाबू अम्मा का नाम रोशन कर दी। अपने अम्मा बाबू का बुढ़ापी बेरा हम कमाई के खवाई तो सकी, नहीं तो हमारे अम्मा बाबू बेटवा नाई न, हमारे अम्मा बाबू केकरे भरोसा, केकरे सहारा जीहैं। हम तो उनकी ताई बेटवा बिटिया सब बराबर यही। आजकल के जमाना आइ गया बाय, आन के बेटवा मनई भले सोचे दमाद हमार कह दे, लेकिन केहू केहू के दमाद नाय करते। बेटवा कह दे हैं, लेकिन दमाद केहू केहू के नाय होते। उहे हम सोचित है बहिनी कि अगर हम कौनो नौकरी चाकरी पाए जाब तो अपने बाबू के, अपने अम्मा के बुढ़ापी सुफल कइ देबे। हमरे अम्मा बाबू का केहू के आगे हाथ न फैलावे के रहे कि का बताई बेटवा नाय ना, तो इनका केहू करता ही नाय ना सेवा भांति। ए खुशबू के अम्मा, खुशबू के अम्मा, लावा कुछ दइ दिया, खाए पी ली जौन हुए सुख रुख। ओके बाद जाई, चला जाई खेतवा दुई बाँक जोतुआई दी, घाम खुलत बाय बरक जाए, जौन खरपात हुए झुराई जाए। जानती है खुशबू के माई, ने अलुइया लगावे के ताई मटिया फोफर रहा है, 10 दिन बाद अलुइया तो लागे लागे, इसे जाई जोताई दी। खुशबू के बाबू, जोताए त देबा खेतवा का, हमहू जानित है। अलुइया लगावे के समइया अउतिन है, लेकिन पैसवो त नाई ना, कहाँ से अलुइया लाए के लगउबा? वाह रे खुशबू के माई, सही में कहत ही कसम से, तू त यस हिरासी बाटू कि हम तुसे काउ बताए दी। यस हिरासी गयू कि हिरासै की नाही। पैसवा नाय ना खुशबू के माई, त जाब कहूँ कमाब धमाब चार पैसा, कि यही घरे में बैठा रहबे? कमाई के त लइ आउब, अलुइया के बियना लगाउब। अब बिटिया के त दाखिला कराइन देहे ही, 4-5 महीना के फीसो भर देहे ही हमरी, जानता हो। अबहीं त पैसा को कौनो जरूरत नहीं ना, तब तक कमाए कमाए इकट्ठा करबे, फिर बिटिया के फीस जमा करे के होए त फिर लइ जाके जमा कइ देबे। कौन झंझट यह है? अब कमाए के लउबे अपन सबई बनावा खावा जे। काहे तू परेशान रहत हू? आए खुशबू के माई, तुसे कही थी, तोहार देखा त टेंशन के मारा बीपी है, कबो हाई होइ जे, कबो लो होइ जे। कही तो तुसे चिंता ना करा, खा पिया, मस्त से रहा, लेकिन तू हमार कहा ना मानबू। जा लावा एक रोटी, एक लोटा पानी, खाई ली, और खाए के जाई हम खेत जोताई के आई। जानती हाँ, तू हरदम रुपया के बारे में तोहार दिमाग चढ़ा करत है, कौनो न कौनो तू बात सोचे करत हू 24 घंटा, और सोचत तबे बीमार हुआ तू। तुसे कही कुछ सोचा ना करा, हम कौनो चीज सोची थी, करे के हमें बाय, पूर करे के हमें बाय, सब कुछ लावे के हमें बाय, तू काहे चिंता करत हू? अच्छा चला ठीक बा, खुशबू के बाबू, जात ही लावत ही रोटी, एक लोटा पानी खाई लिया तो फिर जा, नहीं तो बे चला जाबे तो खानवा न तू खाबो। आ बिटिया, तू कब आयु बच्ची? अबहीं की आवत या पढ़ के स्कूलवा से? हाँ बाबू, अबहीं की आवत ही पढ़ के स्कूलवा से। और बतावा का करत हा बाबू? कुछु ना आया बिटिया, खाए चलता ही, कहन खाए के जाई खेतवा जोताए आई। रुका तोरी माई के गोहराए दी, एक प्लेट में रोटिया तोहरू ताईं ले आवे, तुहू खाई लिया। जानती है बच्ची? ए बाबू, हम तुसे एक दाईं नाई हजार दाईं कहित है, तू काहे पढ़ाई लिखे के पीछे हमरे परेशान हा? अम्मा को परेशान करत हा और तू खुदे परेशान हुअत हा। हम पढ़े लिखे न जाब बाबू, हम अब तोरे सबके साथे टहल करबे, तोहार सबके हाथ बटउबे, जानता है बाबू। अम्मा देखा त टहल ना सपरत अम्मा से, हम चली जाई थी पढ़े, अम्मा अकेले काव काव करे। बाबू, तू अम्मा का परेशान करत है। तू बुढ़ाई गया, अब तुसे कार ना सपरत बाबू, लेकिन तू हमका कैसे पढ़उबा? पैसा ना न बाबू, रहाई दिया, हमार नाव लिखाई दे बाटे, अब जौन होइगा होइगा, हम पढ़े ना जाबे। ए बिटिया, ई का तुहे के बताइसी, ई बुद्धिया तुहे के दिहिसी कि हम बुढ़ाई गई त हम तुहे पढ़ाई न पउबे, हमसे टहल कैसे ना सपरत? तुका के बताइसी बच्ची? तोहार पढ़े की इच्छा ही नाय कहत है कि तू पैसा की वजह से नाय पढ़ती है बिटिया? तू सोचती है कि हमार बूढ़ बाप हमका पढ़ाई ना पाई, कौनी वजह से नाय पढ़ती है बिटिया तू? काहे कहती है कि हम ना पढ़बे? नहीं बाबू, हमार तो पढ़े की इच्छा कहत है, लेकिन तू हमें कैसे पढ़उबा बाबू? जब घर में रहे न चार पैसा, तो कैसे पढ़उबा? तू कहाँ ले अकेले सारी पूरे घर के जिम्मेदारी संभारबो? बिटिया, तुसे हम एक बात कहा चाहत ही, हमार बात तो न कटबू? नहीं बाबू, कहा, का कहबो तू हमसे? बिटिया, हम इहे कहा चाहित है, जैसे सबई अपने बेटवा के पढ़ाई लिखाई के नौकरी चाकरी देवावत है, वैसे हम सोचित है बिटिया कि तू पढ़ लिख के कौनो नौकरी पाई जा, हमार नाम रोशन कइ दिया बिटिया, कि हाँ फलाने की एक बिटिया रही, पढ़ लिख के नौकरी पाई गए, नौकरी करतिया है। हम ई ना चाहत ही बिटिया कि तू अपने ससुरे जा, तू अपने मनसेधू के अपने सास ससुर के बल पर रहा, तूहू अपने हाथे गोड़े खड़ी होई जा, कमाए धमाए लिया। आए बिटिया, हम ई चाहत ही, हमसे वादा करा बिटिया कि तू आज के बाद कहबू ना कि हम पढ़े न जाबे। तू पढ़ के लिख के बिटिया, हम सोचित है कौनो नौकरी चाकरी पाई जा तो भले रहे। तोरे जिंदगी के ताईं सोचित है बिटिया हम, तू काहे यस कहतिया है? ठीक है बाबू, जब तू ऐसन कहत है तो हम अब पढ़े जाबे और नौकरी के फार्म डाल देबे पढ़ाई के साथे साथे। का पता भगवान के दुआ हुए बाबू, फार्मो निकली आवे पढ़त पढ़त और नौकरियो पाई जाई साल 2 साल में। हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, यही तो तुसे कहत ही, घर के काम काज में उतना ध्यान ना दिया करा तू, पढ़ाई लिखे में ज्यादा ध्यान दिया करा। खुशबू के बाबू, खनवा खा ले आए ना। हाँ, हाँ, लाओ खुशबू के अम्मा, लाओ खा ली, तो फिर वही लागे जाई दुई कवर। ए बिटिया खुशबू, कब आयु बच्ची पढ़ के? अही आवता तो वही अम्मा, पढ़ के स्कूलवा से आवत ही। ठीक है, ए बिटिया बैठा, जाई तोहरू ताईं ले आई खनवा, तू खा लिया ही लागे। अम्मा, परेशान ना हुआ, हम जात ही घरे लइके खाइ लेबे। तू काहे के हमरी ताईं परेशान होती है? बाबू का लाके दे दो, बाबू खाइ लिए, अब जात ही हम खाइ लेब आपन लइके। ठीक है, जा ए बिटिया, पराती के तरे दुइ ठी रोटी चटनी ढाके गई, जा तू खाइ लिया बच्ची। ठीक है अम्मा, हम जात ही खाइ लेबे। ई बतावा खुशबू के माई, तुहू खायो कि अबहीं तू बैठे रही हू? हम खाइ लेन खुशबू के बाबूजी, घबरा ना तू, हम खाए वाए के बैठी रहन, तू खाइ लिया बस। हाय रे गरीबी हो, हाय रे गरीबी, ऐसी गरीबी तू दियो न विधाता, ऐसी गरीबी हो दियो न विधाता, यही गरीबी से जियब मोहाल बाटे, यही गरीबी से जियब मोहाल बाटे। माई बाबू हरदम परेशान रहें, माई बाबू तो हरदम परेशान रहें। माई बाबूजी हरदम परेशान रहें, माई बाबूजी हरदम परेशान रहें। बिटिया पढ़ावै का उनके अरमान बाटे, बिटिया पढ़ावै का उनके अरमान बाटे। रुपया पैसा से हाथ बाटे खाली, रुपया पैसा से हाथ बाटे खाली। दियो न विधाता तू कौनो अरमान सुना, दियो न विधाता हो कौनो उपैया, करो न विधाता हो कौनो उपैया। तुहरे सहारे हम जियत बाटेन सुना, तोहरे सहारे हम जियत बाटेन हो सुना। अरे माई, उर्मिलिया खाना बनाइस कि ना बनाइस? बनाए होत कह जा लाके दिया, हम खाइ ली स्कूल जाई, हमें नहीं दिया हुआ स्कूल का। बेटवा रुका, गोहराइत है, अब बनाए हुए तो जरूर लइके आए उर्मिलिया खाना। ए उर्मिलिया, उर्मिलिया, अरे बच्ची ला, तोर भैया स्कूल जात है, ला दे दे खा लिया, जा स्कूलवा, नहीं दिया हुआ है बिटिया। अरे अम्मा, कह दिया रुका रहे, भैया से लावत हई, खाना परसत हई, रुक जाए। ए हरामजादा, दोपहरे के सोए के उठी हैं, तो ये खाना बनाए के हमका दे पइहैं? अरे बेटवा रुक जा, दुई कवर खा लिया तो जा, लावत है तोहार बहिनी, घबरा ना। ए अम्मा, हने लिया खाना, खा लिया, भैया खा लिया तो जाए। जा भैया, बैठ जा, खा ले तो फिर जा। 6 बजे से उठा देबू, चौका बर्तन में लगा देबू। कहन हमरा ना लिखा दिया अम्मा, हमहू जाई पढ़ी। तो बताओ का हुआ, तुका पढ़ लिख के दबदर उल्टे के बा? हमें दबदर ना उल्टे के बा। हम यही घर के चौका बर्तन करी, गोरू बछरू का घास कोयर खवाई, गोबर भर भर पलरी फेंकी। बस, ये गोबर फेंकत फेंकत नटुल्ली होई जात है एकदम। देखत या अम्मा, उर्मिलिया के, उर्मिलिया इतना परसन ताप करे होई गा बाय, हम पढ़त लिखत हई, हम तोसे का बताई दी। ई ना सोचिया कि हम पढ़ लिख के कौनो नौकरी चाकरी पाई जाई। ई तो बस खाली अपने चक्कर में घूमत है अम्मा। बिहान का अपना ससुरे चली जइहैं तो हमें तुहें कमाए के दइहैं, नौकरी पइहैं तो अपने बूढ़े बुढ़ऊ हाथ कमइहैं, का हमें तुहें लाके दे जइहैं अम्मा? आ हम नौकरी पाउब तो हम तो सबका खर्चा देखब, तुहूँ का जना कमाए खवाउब, और घर का सब देखबे खर्चा। आ ये का देखिहैं, इनका रहा दिया पढ़ावे लिखावे का। बच्ची, अस ना बोला करा, तोहार बड़कना भाई है ये, काहे अस बोलत हू बिटिया? तोरा तो नान बिटिया के एकदम तू अनपढ़ी नहीं यहाँ, यही ता कुछ न कुछ पढ़ाए दे, अठई नवई तुहू का, आठ नौ किताब कम ना पढ़ाए दे बच्ची, जानती यहाँ। अब एकदम से अंगूठा टिया के ना, ना कि अंगूठा टिया किया हा तू, कुछ तो पढ़ाई लिखाई लायक है, पढ़ लिख ले है नहीं यहाँ, तो का करबू ज्यादा पढ़ लिख के? जाबू सास ससुर आए, गोबर कढ़वइहैं, बर्तन मंजवइहैं, सीधा कुछ करिहैं ना, तो एका अपने घर ही करा, का करे अंते जाबू करे? कई दिन जे अपने ससुरे जायू, और का करबू? तोरे भैया खिया रहे के बाय, तो तोहार भैया नौकरी चाकरी पाइहैं भले रहे, अपन सबका कमाए खवइहैं तो। हाँ, हाँ, अम्मा, तोरिन कस महतारी ना तो सबके बिटिया के जिंदगी संवर जे। जस तोहार सोच यह है, तो भगवान ना करे केहू के महतारी के सोच हुए। जतना तू गलत हमरे बारे में सोचत यह, बेटवा के ताई एतना सोचत यह, बिटिया के ताई कौनो तोरे अरमान ही नहीं ना, बिटिया कौनो शौक यह है कि नाई? बस बिटिया का बियाह कई के पठाई दिया जाए ससुरे, जै दिन रात तुहस कुल घर के बनावे, खवावे, मांजे, सहिते। बिहान से हमहू कुछ न करबे, जा, जब ऐसन बात यह है तो। अरे, अरे, का भा उर्मिला बच्ची, काहे तू मुँह फुलाए खड़ी बाटू? बहुत गुस्सान यहाँ काहे बच्ची? ना चाची, हम तो ये कही थी, तोरे कस महतारी भगवान सबका दिए। जतनी जकरे बिटिया हुए, तोरन कस महतारी, तोरन के सोच, जैसे चाचा के सोच या तोहार? तोरन दुइ जने के सोच के बाप महतारी सबका दिए, हमरे महतारी के सोच केहू के न रहे। नहीं तो बिटिया के जिंदगी जान लिया माटी है। काहे बच्ची उर्मिला, काहे अस कहतिया? का तोहार महतारी है तोरे जिंदगी के बारे में खराब सोचे है बच्ची? का भवा? का चाची, खराब ना सोचतिया त हमार अम्मा नीक सोचतिया हमरे बारे में? खराब तो सोचतिया है, तबे तो हमका जौन आई घर में चूल्हा चौका करावतिया, माँजब सइतब। हम कही त हमार नाव लिखा दिया, पढ़े लिखे जाई, तो ना सुनतिया है। बहिनी उर्मिला के माई, काहे अस करतिया? आखिर उर्मिलियो के बेचारी के नाव लिखाइ दिया जाए, पढ़े लिखे, घर में कहाँ ले बेचारी बैठी रहे? अब घर के काम आए अपन संझा सुबेरे में करे, और नाव लिखाइ दिया जाए, पढ़े लिखे। धरन का आजकल पढ़ाई लिखाई मांगत ही है, मनई देखा तो शादी बियाह देखे है, पढ़ाई लिखाई ज्यादा पूछत है, चाहे खाना बनावे सहूर रहे चाहे ना, पहले ये पूछे ता बिटिया पढ़े लिखे बा कि ना। ए बहिनी, तू जा आपन पढ़ावा, तू हमें ज्ञान बुद्धि आपन ना बांटा, जान गऊ? हम आपन एक पढ़ाउब चाहे ना पढ़ाउब, तुसे मतलब नाई ना। तोरे का एसडीएम बने के बा, जा आपन एक एसडीएम बनावा पढ़ाई लिखाई के। रे उर्मिला के अम्मा, हमार तो बिटिया पढ़ती नहीं है, अब चाहे एसडीएम बने तौ ना बने तौ, कहाँ है भगवान तोरे मुँह के भाखा लाग जाए कि हमार खुशबू बिटिया एसडीएम बन जाए। जानती है उर्मिला के माई? के धारा एसडीएम और कलेक्टर बने तबे जौन है पढ़ावे लिखावे, नहीं तो पढ़ावे लिखावे ना। बहिनी, तू अपनी बिटिया का छूट देहे बाटू, तोहार बिटिया अपने मन का आवत है, अपने मन का जाती है। अब तू सोचती है कैसे हम अपने को छूट दे दी, तो हम अपने का ना छूट देबे। जानती है खुशबू के अम्मा? बहिनी हो, ई ना ना कि अनपढ़ी है, पढ़ लेहे बाटी अठई नवई। अब हम पढ़ाए ना पउबे। आजकल का जुग जमाना बहुत है खराब। जानती है खुशबू के माई? यही नागिन, कब कब काव कइ दिए, कब डस लिए, कौनो पता नाई ना। जानती है? तो ऐसे अपने घरे रहें, घरे में चौका बर्तन करें, खाना बनावे खवावे, घर का टहल करें, जौन घर में करे के बा। ओके बाद साल खान में हेर के कहूँ बियाह गौन कइ दियब, अपने बूढ़ा बुढ़ऊ खिया जाइए, वहीं अपन चाहे कलेक्टर बनिए, चाहे इंस्पेक्टर बनिए, चाहे पढ़िए लिखिए, जौन मन कहे हुआँ करिए, मुला हम अपने घरे ना कराए पाऊ। हमरे लागत बहुत डर, जानती है, जमाना बहुत आगे चला जाता है। बहिनी उर्मिला के माई, बिटिया के त एतना डर बाय, का बेटवा के ताई डर नाई बाय? बेटवा का हमारा छोड़ दे बाटू कि जेके बिटिया का लखे घूम के तोहार बेटवा, का वही बिटिया की इज्जत न रहे? आय? एतना जब सोचतू तो फिर जौन है बिटिया पैदा ही ना करतू। बड़ी आई बाटू पतर बाछी बनी यहाँ, हैं, गुस्सा लगवावा थी। ए बहिनी, जा तू जहाँ जाती है, हमरे मुँहे नवई लागा, नहीं हमार तोहार होइ जाई लड़ाई। अब बातिन बात में जा तू अपन बिटिया पढ़ावा, अपने मन का अपन बिटिया छोड़ दे बाटू, ऐसे हमरे को चाहती है तो हमरे का हियाँ चढ़ावा ना पानी, जानती है? तू जा अपन काम करा। हाँ अम्मा, तू सहिया कहती है, ये हियाँ आई बाटी उर्मिलिया का भड़कावे, चढ़ावे कि जौने उर्मिलिया अपने सबसे लड़ाई करे, लड़ाई कइके तो पढ़े जाए, जानियो? अपनी बिटिया के तो अपने मन का कहीं दे बाटी, दूसरे के बिटिया का आई बाटी खराब करे। चुपाई मार के चलिन जाओ हमरे दुआरे से, जान गऊ। हम का करे तोरी बिटिया के भड़काउब चढ़ाउब, तोरे बहिनी का? जौन मन कहा तू दू जने तौन करा। हम जात ही अपने घरे अपन छई करा, हमसे का मतलब बा? बड़ा आई बाटू तू हुआँ से, तोरी बिटिया के हम का करे चढ़ाउब? जवन तू खड़ी बाटू नगिनियन की नाई लखत यहाँ ना, चुपाई मार के चली जाओ कमरा के अंदर, जाके टहल कियो, आन के भड़काए, आन के बढ़ाए, आन के चढ़ाए लगबू तो टंगरी तोड़ के धाई दिया तार, एका जान गऊ। ए अम्मा, ई हरामजादी हमका देखना है मांगत, ये हमका ना चाहती है कि हम पढ़ लिख ली, हम नौकरी चाकरी कहूँ पाई जाई। ई देख के हमका जलत है, जानती है अम्मा, देखत है कैसे टपर टपर कैसे बोलत रही उनके आगे। नहीं, हम कहाँ तुहे देख मांगित है, हम तो तुहे जहरे दी थी, हम तुहे हरदम जहरे दी थी। जा तू पढ़ लिख के बना कलेक्टर, हम गोबरे काढ़ में काढ़े दिया। तो कहित, हे भगवान, भगवती माई, फेल होइ जाते तब बोली। हाँ, जैसे तू हमें पढ़ाई ना दिया था, वैसे तू फेल होइ जाबू। और मैं आजकल न जानी केतनी पाई, न जानी केतना किया होइ जात है। बीनत बीनत यही जान लिया जीव सकताइ जात है। काहे न लाओ बीन के धइ दी, नहीं अब हमार बिटिया आए, अब ऐसे अल्ला के बल्ला चुराई के धइ दे। हाँ, बेचारी दिन भर पढ़त लिखत है, इधर आवत रात बिरात, आधी रात ले इधर पढ़े लिखे, कौने बीच में बीन है। हमें कहन लाओ, हमें चश्मा फसमा लगाए के बीन डारी, बिना चश्मा के तो देखाबो ना करता, जरी जाए हमें। हमार पढ़ाई गए बाटी, अब पढ़ के अउतिन होइहैं, अब पढ़ के अइहैं, त पहिले खइहैं, त वही लागे टहले में लगिहैं। एक ताई आधा ज्यादा काम निपटाए दी थी कि हमार बच्ची आवे, त स्कूल के काम पहिले कइ लिहैं, त वही लागे खाना दाना में लपटिहैं। खाना दाना बहिनी एक ताई बनाए ली आधा तिया, कुछ थोर मोर रहत बनावे के बस, रोटी सोटी, नहीं त वो बनाए के धई दी, का करी। अरे अम्मा, तू चाउर बीने बैठी बाटू? अरे हाँ या बिटिया, बहुत चौरे में पाई होई गए रही, बहुत किया परि गया रहा। हम कहेन लाव बीन के धई दी, नहीं रात बिरात आवत हू, तू बनावत हू, तो वैसे बनाए के धई दी अबू। अरे अम्मा, केने मिलत है तुहे? और त कहत हमें कम देखात है। अब तुहे देखात है अम्मा, मिलत है केने? अरे बिटिया, निगाह कई के हेरत हई, त काहे न मिलिहैं? अब एकदम जौन पातर पातर है, वही चाही न मिलत हुए, और तो बड्डे त मिलत हैं। पढ़ के आइ गऊ बच्ची? आए अम्मा, पढ़ के आइ गएन। अहे अम्मा, हम जौन है ना, हम नौकरी के फारम डाले ही। अगर हमार फारम आइ गए ना, तो जान लिया कि हमार नौकरी पक्की है। सरकारी नौकरी के फारम डाले ही, सरकारी नौकरी के। अगर हम पढ़ी था, अगर हम पास होइ जाबे अम्मा, तो हमार पक्का फारम निकलिए, हम नौकरी पाए जाबे। बिटिया, तू मन लगा के पढ़ा करा खुशबू, तू पढ़ लिख के कि जहाँ नौकरी पाए जा, हमार अपने बाबू के नाम रोशन कइ दिया। मनई कहि ना पावे कि बिटिया के पढ़ावत रहे हो, देखा नौकरिया ना पाइस, पढ़ लिख के गोबरे फेंकत यहाँ, बर्तन मांजत यहाँ। यका ना कहू, आयु बच्ची हो, पढ़ती है तो। तू एकरी ताई काहे चिंता करती है? हम यही ताई दिनों रात पढ़ाइन में लाग रही थी, मन से तन से पूरा हम अपन मन लगा के पढ़त हई। दिन रात जानती है अम्मा, पढ़ाई के पीछे हम एक कई दीत है। एकदम भरोसा सोचे यही के है यही कि हम अबकी नौकरी बिना पाए मानब ना। हाय बिटिया, कहाँ है भगवान भगवती माई, तुहे नौकरी मिल जाए। जौन है मेहररुआ हंसत हियाँ देखत गाँव में, कहत हियाँ, "अरे जवान जहिल बिटिया जा तू पढ़ावा, हम आपन ना पढ़ाउब।" हो वह उर्मिला के माई बच्ची आज मिली रही, बड़ी बहस होइ गए हमसे उनसे, मारे गुस्सा के मारे चली आए ने। उर्मिला के पढ़ौती ना, वही ताई लड़त रही भैया, बेटवा के पढ़ावत हियाँ, बिटिया से बर्तन चौका करावत हियाँ, तो बिटिया गुस्सा आए ना। अबहीं ओकर पढ़े के उमरिया है, घरे बैठाए बाटी। अरे अम्मा, तू एकदम टेंशन ना लिया, तुहू बबुआ, हमरे तरफ से एकदम तू बेफिकर रहा, हम तोहार मूड़ नीचा न कराउब अम्मा, पढ़त ही तो पढ़ लिख के जरूर हम एक न एक दिन आगे बढ़ब, और जेके साथे हाथ पकड़ा देबू अम्मा, वही साथे हम चली जाबे। हम जौन है अपने मन के काम कबो करब ना। जानती है अम्मा, जीका जौन कहत है, कहाई दिया। एक दिन खुदे उ सोचे, खुदे कहे कि हाँ, हमहू अपन बिटिया पढ़ाई लिखाई होई तो आज हमारो नौकरी पाई जात। ठीक है बिटिया, ई बात सुन के तोहार हमार बहुत दिल खुश होइगा, बहुत ज्यादा। जानती है बिटिया। ए अम्मा, चली फिर आज का बनाई? बच्ची, चला कुछ बना डाला, दाल वाल छोड़ दिया, अरहर की दाल धरी बाय और भात बना लिया। जानती है बच्ची, और का बनबू? का है अम्मा, चलते ही दाल चावल बना लिया भाई, सबही वही खा लीजिए, सोई जावा जे। एक दिन बाद। अरे खुशबू के माई, का बताई, आज खुशबू बिटिया के 50,000 रुपया फीस जमा करे के बाय। अब हम कहाँ से जुगाड़ करी, कुछ समझ में हमरे आवत नाय बाय। कहत रहन खुशबू के बाबूजी, रहा दिया बिटिया के पढ़ावे का, पैसा कौड़ी अतरा नाय ना, लेकिन तू नाय मान्या। अब कहाँ से इतना जुगाड़ करबा? का बताई खुशबू के माई, हमार तो दिमाग कुछ कामे ना करता है। इहे मना कहत बा, 2 बीघा खेत बा, वही के 50,000 में गिरव धई दी। अब बिटिया के फीस जमा कई दी। अब फिर जौन है, का पता कमाई धमाई के भगवान के दुआ हुए छोड़ाइन दी। जा तू अपने मन के तो हइये है, जवन मन कहे तोन तोन तू कई डारा। ना एक दिन तू भीख मांगे लगबा तो तू कहा, हमार कहा एक्कौ करत्या नाही। जा गिरव धई दिया, जा बिटिया के फीस जमा कई दिया। बिहान का बिटिया नौकरी न पाइस तो जान लिया कि सब पढ़ाई पानी में डूब जाई। का करी खुशबू के माई, जब उहै निहा दिया, कुल से तैर आयन तो किनरवा आए के डूब जाई। इहो तो न करत बने। अबे मनई सुने त कहे, "हे बिटिया के बहुत पढ़ाइन, अब जब रुपया के समय आई तो रुपया के ताई जौन है जीव बटोर के बैठ गए, रुपयवा ना लगाइन।" तब का करी, अब चलत ही खेत बारी गिनव धई दिया भाई, और धई के तब बिटिया के पढ़ाउब, जौन हमरे करम में लिखा हुए उतना मिले। लई जा दिया, का फिर हमसे राह सलाह लिया था, जब तुमका अपने मने करे के बाय, तो जा करा, दिया बिटिया के फीस भरा। तो बिटिया तो चली गई होइहैं पढ़े, हमें तो पता है, बता के हमसे गई कहीं बाबू फीस जमा करे के बा, स्कूल चला आयो। वही तो पढ़े गई, कब्बे गई। ठीक बा, जात ही फिर देखब केहू अगर ठिकाए तो तो 2 बीघा खेत बा गिरव धई के, तब बिटिया का जौन है फीस लई जाब, जमा करबे। कुछ दिन बाद। ए अम्मा, अम्मा हो! अरे अम्मा, बेचारा का जानी कहाँ चली गई। अम्मा, ये अम्मा। अम्मा बोलिए ना बाबू, ए बाबू, या बाबू। का भवा बिटिया, काहे बहुत खुश अहा आज? का भवा? हाँ बिटिया, आज केतना तू कहियो खुशी नाय भयू, जेतना खुशी आज बाटू तू। आखिर का पाइ गयू बिटिया, काहे एतना खुशी अहा तू? अरे अम्मा बाबू, हम का बताई तुसे, सारी जिंदगी खुशी आज हमें मिली बा। हम जेतना सोचे रहेने, ओतना आज भगवान हमार मनौती पूर कई दिहिन पूरा। ई अम्मा बाबू, तोहार प्यार आशीर्वाद के ऊ आटे मिला बाय हमें। दुआ आए, तू ही दुई जने हमें प्यार आशीर्वाद एतना देहे बाटे, तबे हम आज ए स्थिति पे पहुँच गएन अम्मा, बाबू। का भवा बिटिया, बतउबू त कुछ? हाँ, हाँ बिटिया, का भवा? ए अम्मा बाबू, हम कलेक्टर बन गएन, कलेक्टर। आ जानता हो अम्मा बाबू, 2 लाख रुपया पाइ गए ही। जो इस अपने पूरे स्कूल भरे मा टॉप आए, हर एक चीज मा टॉप, एकदम सबसे आगे हमार नंबर बाय। ओके 2 लाख रुपया पाए, ओके जीत गए ई सब कायो मा। हम बहुत ज्यादा खुशी है बाबू अम्मा। आज हम जान लिया नौकरी पाइ गए, अब तोहार सबके दुख कट जाए अम्मा बाबू। अब जेतना जो गरीबी जिंदगी में जिए हो अम्मा बाबू, अब सारा दुख काट दिया अम्मा बाबू, परेशान ना हुआ। तू हमें बहुत पढ़ाए लिखाए दू जने। देखियो खुशबू के माई, देखियो, तुसे कहेन ना, एक ना एक दिन हमार बिटिया जरूर हमार नाम रोशन करी। आज देखियो, आज ऊ दिन आइगा, हमार बिटिया हमार नाम रोशन कई दिहिस, कलेक्टर बन गए हमार बिटिया। देखियो, अब हमार बिटिया बहुत रुपया कमाई, जौन 50,000 का खेत गिरव धरे रहने, अब ओका बिहान जाब छुड़ाइ लेबै, कवन दिक्कत है? दुइया चार छह महीना तो हमें तोहे दिक्कत भय। अब बिटिया पढ़े लिख के नौकरी पाइ गए, अब कौनो दिक्कत नाई ना। का बेटवा, एतनी उम्मीद तुमसे नाई रही हमें। सारी खेती बारी, जेतना रुपया पैसा बैंक बैलेंस मा धरे रहन, सब तोरे पीछे गर्द कइ देन बेटवा, सब तोरे पीछे। हम कहेन हमार भैया पढ़ लिख लेइहें, नौकरी पाइ जइहें, लेकिन रुपयवा गंवाइ देन, हमार भैया नौकरिया नाय पायो तू। अब हम काव करी, काव ना करी? अब हम कहाँ से तनी रुपया पाउब? खेती बारी कहाँ से पाउब हम? कहेन नौकरी तू पाइ जाबा, सब कुछ मिल जाए हमें। उ गरीबे के बिटिया होई के नौकरी पाइ गए, मेहनत कीस। अरे अम्मा, उहे तो हमहू सोचित है, एतना हम मन लगा के दिन रात पढ़त रहेने, लेकिन हम कैसे फेल होइ गएन? उ गरीबे के बिटिया कलेक्टर बन गए, और हम पढ़ के यहीं रह गएन। उ केतने ऊंचे स्थिति पे चली गए। अरे अम्मा, तोरे मुँह के भाखा वकई लाग गा बाय। तू कहे रहू ना कि जा, तोहार बिटिया पढ़ लिख के कलेक्टर बने, हम अपन बिटिया ना पढ़उबै। अरे अम्मा, आज हम पछतात हई। हमहू अपन बहिन पढ़ावत होइत, दुई में एक्कै जने नौकरिया पाइत, लेकिन पाइत तो। एहसास होत है गरीबे के, भाई तक का खुशबू दीदी के आ खुशबू के मम्मी पापा के बहुत मजाक उड़ाई रही। जानत रही कि हमरे कस केहू हइये नहीं ना, लखपति समझत रही। हमार मायू तो हमका हरदम बरबराए, हमका हरदम गरियावे, हमका मार मार हमसे टहल करवावे। अब जा, बेटवा फेल होइ गया पढ़त पढ़त। अब चला मस्ती लिया, ओकर बिटिया पास होइ गई, नौकरी पाए गए, कलेक्टर बन गए। हाँ तो भैया बहिनी हरो, हमार कॉमेडी वीडियो आप सबका पसंद आवा हुए तो ज्यादा से ज्यादा लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर लिया जाए। जे केहू चैनल पे हुए लाल घंटी दबाए के सब्सक्राइब कर लिया जाए। अपने अजियौरे, ननियौरे, फुफुऔरे कुल शेयर कर दिया जाए बहिनी हरो, भैया हरो। हमार वीडियो ना सबही देखा करो, बड़ी मेहनत लागत बनावे मा। देख लीन करो सबही। तो सबही देखा करा, नीक नीक कमेंट करा करा, तो ऐसे नीक नीक वीडियो बना के आप सबका हम दिया करी। अच्छा बहिनी भैया हरो, वीडियो हम यही पे अपन खत्म करता ही भैया बहिनी हरो। अब मिलब कौनो अगले नए कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।